पैसो दे यार मुझे। अरे, आज तो यार एकदम दे देबे, फंस चुका ही ना, मालकिन बहुत सतर्क ही, मार मुर दी। अरे यार मालिक यार, हम भौजी तोसे बतवइया रहे, मालिक हमरे जेब में पैसवा डाल दी रहे नहीं। अच्छा। अच्छा, हाँ, उ कहाँ पैसा रखे डाल दे रहे। उ मोबाइलवा जोन रहा, मोबाइलवा हमार। तो कहाँ रखे रहा? अरे, मैं कोटिया ये सारे मोबाइल ये दे, मोबाइल ये दे। मोबाइल ये है। ये तो मार। अरे, लिए मालिक, हमका दिन रहा, क्या रखे रहला? भौजी ले, तोका कितना पैसा चाहिए? 50, 35, 40 हजार आए, मालिक ले रहे हैं। लोधे भाई यार। हाँ यार, आज जान ला हमार मूड एकदम खराब है साला, आज पिए के जुगाड़ ना हुआ, इतना जान ला बेकार लागत है। आज खर्चा करा यार, डेली नाटक करा अरे यार भैया यार, खर्चवा कइ ले, लेकिन मेहरारुआ यार एक एक पैसा के हिसाब लेत है, कहाँ से खर्चा करी? देख बे लोधवा, खर्चा करा, हमरे ना आया ना, हमारे मिला दे 75। अरे यार, रहा नहीं, लेकिन थोड़ा हम जान ला जूता खातिर पैसा मांगत रहे, ना देत। और जैसे पैसा मांगे वैसे दौड़ा लेत बेलना लाइक मारे खातिर यार, का करा जाए? मार तो ना खाया ना? नहीं यार, बस ये मार खाई होई तो अगर वहाँ खड़ा होई तो। अब चला ठीक है, लेकिन कतहूँ जुगाड़ करा यार, आज जानता यार, बहुत तगड़ा मन है यार, बहुत थकाई लगी है। जुगाड़ हो, साला सब कहा थिन पिए वाले के जुगाड़ हो जात, कहाँ देखा था आपने सब कुछ जुगाड़ होता है। यार एक दरे न चला जाए। रखे का पैसा? पैसा नहीं बे, पैसा हो तो मंगाए न दे। अच्छा, तब फिर कहाँ चला जाए? चला आओ, चली चिरकुट सेठ खिया। ए यार, चिरकुट सेठ खिया यार, अबे वो पियाए रहन यार, बे दो चार दिन पहले। अरे यार, पियाए आज, अब का कहबे? अरे यार, चल बे भाई, कहे कि कुछ ले आवा, फिर पैसा कौड़ी तुहो सब मिलावा, अपना सब पास कुछ ना जानता है यार। अरे यार, तोका हम बतावत है, उ सरवा तो पियाए ना, तब? ओकर बड़ाई करा जाए खूब। अरे तू तो चिरकुट सेठ ऐसे आ, वैसे आ, अरे तो बड़ाई करे खातिर यार, ओका कुछ कहे चला, सब कुछ ठीक है, कुछ पैसो तो मांगे मंगावे खातिर। एक तो साला अपना सब कुछ देसी पीत ना ही, इंग्लिश है चाहत है। अरे चला ठीक है, कहे तो कहे, पहले बड़ाई करा जाए, खुदे मंगाए, कही जब बहुत अगले दांत होगा, अरे का, ऐसे कहे तो मालिक, मालिक तो का कहे उम्मीद लागत कि है उ सार पियाए दे? उम्मीद है, चला फिर कहा जाए फिर। चला एक दांत ट्राई मारा जाए, चला ठीक है, चला। अरे यार, का बताई साला, जब देखा तब मेहरारू साला 1-1 लाख का नेकलेस लेत रहत है। कुछ दिमाग काम ना करता, पार्टी सार्टी नहीं कइ पावत ही आजकल। जब देखा तब मेहरारू दिमाग खराब करत है। अब एक महीना पहले 1 लाख रुपये के हार लेहे रही ही, और अगर हम पार्टी करे बरे दुइयो हजार खर्चा मांग ली, तो कहे कि हाँ, पैसा जिन खर्चा करा। और अबे फिर 20,000 रुपये मांगत ही है पैसा। पैसा देखे बड़ा लालच लागत है यार। पार्टी करे बरे सोचत ही कइली कि ना करी यार, का करी? साला हमरे हाथे में पैसा रहते हुए भी अब मेहरारू का खर्चा नहीं करे देते यार। अब दरुइयो पिए बरे भाई मांग ली तो भाई मुँह बनाए है की हो की। अबे फिर 20,000 मांगत है, देखी पहले कितना है बताई, यहीं से निकाल ले पैसा, फिर पार्टी करब सारे का। एक, दुई, तीन, चार, पाँच, अरे साला बहुत नोट, ये लगभग 50,000 करीब होई का सारे के। रखा है का बाद में भाई, यहीं है ना, तो एका चुप्पे से निकाल ले, ओकर बाद दे दे। कुछ पैसा निकाल के फिर दारू पियेंगे सही मजे से आज। चली यार, थोड़ा जुगाड़ उगाड़ कर ली यार, मालिक के पास यार, पिए के जुगाड़ होइ जाए। बहुत दिन होइ गए यार, कतौ जुगाड़ होत नहीं ना है। हो, कहाँ जाता है? कहाँ जात यार भैया, जब तो ये मालिक के पास एक हफ्ता पहले दवाई दारू पिया रहे हैं। अरे, तू अगर तो जुगाड़ हो जाता तो एक पी ले, आज बड़ा मन करता है बहुत पिए खातिर। सबसे बड़ा लीचड़ है, जान ले। कहाँ जात रहो, नहीं मालिक के लगे का? हाँ, हाँ भैया। अरे यार, हमहू से कुछ चलत रहे। चला, का करे? चला जाए। सुना, मालिक एस ना निकलिहैं। हाँ। पहले हमको खूब चढ़ा द्या मालिक की, या मालिक बहुत काम करे हैं, एस निकलिहैं। तारीफ करबा तबे पैसा निकले। हाँ। हाँ। ए, तोका खुदे मालूम है, तू अकेले लहावत है रोज रोज। अब चला जाए। अरे, हमारा अच्छा खास मालिक है ना, ये हमारा चला, आओ, चला जाए। अच्छा, ठीक है। यार, जमीन पे मालिक, हाँ, यार, नमस्कार। और चिरकुट मालिक, नमस्ते। नमस्कार, नमस्कार। और बढ़िया है? मालिक, नमस्ते। कहाँ यार तू सब हियाँ चला आया हो? अरे मालिक, आपे लगे यार, हम जानते आप हमारा सबका देख रेख करत ही नहीं मारा, जानते यहाँ के थब ना आए रहे हैं। लागत है इन्हें जैसे तनख्वाह आवा तुरंते फाट पड़ा थे ससुरे। अरे का मालिक बात करता है? अरे कुछ नहीं, वो कहत रहे कि किस्मत ये बहुत अच्छी चलती है तुम्हारे से आज का। ए, अच्छी है ये, अगर आप जैसे मालिक रहिहैं गाँव में तो अच्छी रहबे करे। अरे यार का बताई, जुगाड़, जुगाड़ तो यार हमरो मन करत रहन करे के, लेकिन का बताई, तोहरे मलकिन यार बड़ा परेशान कर, जनते हैं। मालिक, तुहरो खातिर अगर दिक्कत होए, इतना पैसा कौड़ी वाले मनई, तुहूँ दिक्कत होए। मालिक, मालिक, नमस्ते। अरे यार, तू तो यार बहुत बढ़िया आदमी है, तू खड़ा रहा, तो बताओ दे। मालिक, नमस्ते। अरे चुप रहा यार, बहुत बहुत इज्जत दी। अरे यार मालिक, तुका पैसा कमी है, तुका कौने बात करे रही है? जब चाहा तब पिया आराम से। बात तो सही कहते यार, पैसा तो बहुत है यार। हाँ, तब का भा? ले, देखा तो आजुए निकलवा के लाए ही। हाँ, तब का बतिया है? लेकिन यार मलकिनिया यार पिए ही नहीं देती यार, का बताई, बड़ा टेंशन है। ए यार, इतना बड़ा सेठ हो मालिक, तुका पिए ही ना देती। चुप सारे। मालिक नमस्ते। अरे भैया नमस्ते। तू का यार, तू तो यार एकदम जान ले, एकदम दिल खुश कर देता है यार। बताओ का चाहिए तोका? मालिक, चाही कुछ ना, कहा तो यार जुगाड़ कर देते न। यार जुगाड़ तो कइ दी, लेकिन मलकिन जनते हैं कितना परेशान करथिन हमका। बहुत मारे दौड़थिन कि हाँ दारू जिन पी के आया घरे। दारू पिए के मतलब घरे हम ना जाई फिर आज। अरे मालिक, हियाँ पिछवारे बैठा, हियाँ कहाँ देखत हियाँ? जब पूछिए तो कह दिया ठंडा पियत ही, का करे क्या है? का भेलो धो, तोका लागत मालिक डराथिन, क्यों उसने डराते? मालिक देखा था, अरे मालिक, अरे भाई, अरे मालिक। पहले रुक, अरे रुक, रुक, रुक। पहले ही बता। कि मालिक एक मिनट, एक मिनट, शांत रहो। तोहार विचार का कहता है, पहले एक बतावा। हमें कह दे। एहमा चार नोट निकाल दे और लेके चला आई, तोहरे मन के का पता चली कि हियाँ में कितने का आवा, कितने का नहीं आवा है। हाँ। रुका तो फिर, हाँ। अरे यार, मालिक बहुत पैसा लीन है यार। एक काम कर, दो चार नोट लहा ले, कह दे दारू ले जाते, अउबे जिन करा, रख ले, बाद में काम अबे में आई। चूतिया का पूरा पैसा रुका मार दे, पिया एक बार पूरा पैसा समझता है यार ना, हजम कर रहे हुए। इनका एक आदत और क्या, पिए के बाद भूल जाते हैं, सेठ हटिन के अपनो सब कुछ। हाँ, ठीक है। आज फायदा उठाए। चलो, चढ़ावा पहले हजूर। सुना, 1400 निकाली। अरे मालिक, 1400 कौन दारू? चुप रहते बे मालिक। सुने जा पहले यार, तो बात सुने। देखा, दुई बोतल लाया, एक बोतल हम अकेल पीब। अरे मालिक, तू बता, तू दुई बोतल पिए वाले मनई, एक बोतल का पीब्या? लावा चार पाँच ही मंगाई आराम से। अरे नहीं यार, मेहरुआ मारे नहीं, तू पागल है का एकदम से? अरे समझावा यार भाई इनका। अरे मालिक का, अगर हम बतावा तो बे पगले या का, आँखी में तीन गिनती गिनली, मालिक पूरा पैसा निकाल दिए ना अपन। और का मालिक का हल्का अच्छा सुना, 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 हम मंगाई देत ही, लेकिन हमका बरे लइया अकेले में पार्टी होए चारों जने के। अरे अकेले कौनो दिक्कत ना, मलकिन मलकिन जानी न पइयो का दिक्कत ना ले। बता दे। पक्का ना? पक्का यार। अगर केहू जने हमरे मलकिन से बताया तो जाने रहे अरे यार, चुप रहा मालिक। अरे इतना ना पे है, कबो ऐसे बताए है, बस एक आध दाव ऐसे पी के वो पे एक बार बता चुका है, लेकिन मार ना खाया, एक दुई बेलना मार खाए रहा बस। अरे तो इहे तो कमी करत है ना, पिए के बाद सब बक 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 कह देत है। अब आगे हम पिछली बार पिए रहे, पता नहीं कि खोद देस की हाथ पी के आए हैं। पिछली बार उतना जानता, तू थोड़ा पिए के बाद भूल जात है, तू सेठ याटे, हम सब माल उ आटी ओका का बोलत ही, नौकर याटी। हाँ, यही हाँ। मारा भूल जात है, यही मारा तोहार गड़बड़ात है काम। अच्छा ले। हाँ। का नाम है तोहार? जो नाम है, हम जा आवत है मालिक घरे से। अरे रुक जा हो, कहाँ जात? का भा? मालिक उनको कितना दिए? गोलुआ है ना? हाँ, हाँ, नहीं हटे। 1400 दे, ये दुई बोतल आई है मन। रुका रहा मालिक, यार आया जिन, ठीक, पैसे वैसे ठेकान लगा के आया जा। चला ठीक है, जाते मालिक, हम लेके आवत है। हाँ, हाँ, बिल्कुल तुरंत लेके आ। बता दे है ना कहाँ लगा, कहाँ? अरे बता दिए, देखा भाई दारू 2 मिनट ले, रुका यार, रुका। कहते सेठ, हाँ। पेट्रोल डाल पैसा देते हैं, अरे गाड़ी में पेट्रोल नहीं बा। अरे कितना पाही यार? अरे ज्यादा ना, 200 रुपये दे दे बस। ले तू 500 पकड़ा। अरे ठीक? ठीक। मालिक कहा तू संगे जाया। हाँ। अरे नहीं, ओ का करे जइहैं, तू बताया, ओ देखा तो उनका घर कितना दूर है, ओ सही दारू ना ले पउते। अच्छा चला ठीक है, ए लाओ तो इंतजार करा। मालिक हमें मेरा खातिर साड़ी लेकर तीन दे दे 500 और। जब देखा तब यार, ई लड़का बड़ा खुश कर देता है, मालिक। ये मारे था। अरे मालिक। हाँ, दे दे। दे दे, रुका रहा, रुका रहा। दे दे, कोई बात नहीं। कितना देई हो? अरे मालिक, ज्यादा ना है। हाँ। 500 वाली नोटिया चार पाँच दे दे, बस ज्यादा ना चाहिए। हाँ मालिक। अरे यार, 500 वाली यार नोट लेबे हो, चार पाँच ही हो तो, हमारा चार पाँच में 2500। अरे तू कितना देवनिया है? कितने माई साड़ी तो है मेहरारू के? अरे जोन दे तो मालिक दे। रुका रहा, 100-100 वाली तोका दे देते ही पाँच। एक, दो, तीन, चार, पाँच। ये पाँच ठीक बा। मालिक आप बहुत अच्छा हैं। जा तू लेके आ, लेकिन मालिक बरे लाया जरूर। मालिक एक बात और है। हाँ। तो मेरे लड़कियों की चड्ढी फट गई है। ये यार लगत है पैसवा खतम कर दी हमारे। ल्या। मालिक बस बिटियो के कपड़ा लेके और दे दे बस। अरे ससुर के नाती पूरे खानदान का पैसा ले लिया। दे दे मालिक। अरे पगले का जा, पहले तू लेके आओ, बताई, पहले ओकर लेके आवा, हम वो पियब तब। चला ठीक मालिक, जात ही। हाँ ठीक है, चला। जय ससुर, लिया ले है। में जानता मेहरारू देव का है। अरे मालिक, तोहरो खातिर अगर हिसाब देख होए, सब बेकार है फिर। अरे तो तोहरे का पता, बियाह शादी करे तो पता लागी। अरे यार, बियाह शादी तो भई नहीं है, हमारा सबका उहे हाल है, लेकिन उहे हाल है, पिए के व्यवस्था तुहिन करा था, का देखे का हमका सबका। मालिक। मालिक। होई गया ना व्यवस्था? हाँ। अबे हमार नहीं भे मालिक। अरे सब का वही में रहे यार। दुई बोतल केथा बरे आवत ये है? तीन बोतल मालिक, तीन बोतल के पैसा दीन गया है। अच्छा, ये बता मालिक, तीन बोतल के के पी? एक की तो हम पीबे। हाँ। एक तू तीने जने होइए। हम अकेले एक बोतल पीबे। अरे मालिक, तोहार याददाश्त कमजोर है, दुई ठौरे में, दुई ठौरे में। हम दुई जने, तीन जने हो गया, अब एक ठौरे में तू पी ले। अच्छा चला ठीक है, दुई ठी तू से लइए, ठीक है ना? हाँ। चला रुका ठीक। फिर एक ले, तू एक ही और ले ले। नहीं। अच्छा, दे दे। नहीं मालिक, हमका ये पता, हमका पैसा दे दे मालिक। पैसा दे दे, चखना बरे यार। अच्छा, हाँ। ले, एक आध चखना ले ले जरूर, 100 रुपया आई। अब बोतलिया के? बोतलिया हुमा है ना, दुई तीन ठी आवत ही हमन। सुना, हाँ। जाया कुछ ले वे ना आया, कह दिया रास्ता में पैसा गिर गया, ठीक? तो रुक गया, उनका ही बताए कि रास्ता में पैसा गिर गया, तू बताए दिया, कह दिया कि पता नहीं कि कोनो मार छोड़ लेन पैसा, ठीक? बोले ना, जा। अब एका का बोलत रहा है, ई तो लउबई करी ना, ये बहुत बढ़िया आदमी है। मालिक कहा थे इनका बढ़िया शॉर्टकट रास्ता जाए ताकि जल्दी से लाइक चला आया। अरे यार, वो बढ़िया आदमी है, ठीक है, मैं चलते हैं मालिक। हाँ, बिल्कुल चला, और लेके आए जरूर। ठीक है, ठीक है। हाँ, ठीक। ठीक है, मैं चलते हैं। कस यार बोधे? हाँ। उन्हन दुन्नो गन लेके अइहें नहीं? अरे लेके आवत होइहें मालिक, जइहें तेल डइहें गाड़ी में, ओकरे बाद तब अइहें ना। आ गए मालिक। अरे, अरे, का बे? उठावा, उठावा, एका बैठावा। अरे उठ बे तो। का बा? का बे, सही सही पी के चला आए का? ते के है बे? अरे बे, हम कहे रहे पैसवा धरे रहे, बाद में पिए होए। चल अच्छा, बैठा रहो, बैठा रहो। बैठा है। मारे सत्यानाश कई दे एक पियाई के। मालिक के बता दे, पैसा गिर गया रास्ता में, बोल। मालिक। पहले एक मिनट, पहले बताओ कहाँ का दरुइया? कौन दारू मालिक? ऐसे जोन मंगाए रहे हैं। हाँ। वो गिर पड़ा यार मालिक। अरे मालिक, अरे यार। कहा तही? दरुइया कहा तो गिर पड़ी। और पैसा पहले ठीक से, हाँ, तू बताई। हाँ। दरुइया कहाँ गिरी, पहले बताओ। अरे मालिक, एका कहा के मतलब है पैसवा गिर गया बा, दरुइया नहीं। अच्छा, ई बात ये, हम सोचे यार दरुइया गिरा के ले जाते, उठाए कहीं नहीं। अरे मालिक, तोहरे खातिर 200-400, 600-700 का बा, कुछ ना, गिर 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 जाए। अरे मेहरारू मुँह पीटे लगे हमारे, का करबे हम? अरे कुछ नहीं पीटे। मालिक, चखनो खनो। अरे सही बैठ जा, नहीं भाई जान जाइए तो पी के यार। अच्छे। कस यार। हाँ, हाँ। मुद्दे पिए का ई? अरे नहीं पिए ना बा, चुप थोड़ा रहता बहुत यार मालिक, पैसवा गिर गया बा, हाँ। थोड़ा अच्छा, वो लेटर का आई? उठावे लग है का? कहाँ गिरे तय? वो बताई, पैसवा गिरा ना यार मालिक, हम अफसोस में बहुत सा अच्छा, अच्छा, ठीक से बैठा। समझता ना मालिक, बहुत तोहार वफादार नौकर है, यही के मारा हम सब बहुत ज्यादा तोहार अरे, बहुत मानित जान ला, ये हमारा छोट भाई है। मालिक का दे और मंगावा। चुप रहो शांति से, पैसा हजम करे यार, सारे एकरे बाद अंग्रेजी आवत क्या, चुप रहा। कहा थे मालिक? हाँ। लौता पैसवा हम देता, पैसवा हम लेके आए दरुइया। कस यार? हाँ। चखनवा नहीं ले ऐसे यार, ओकर जोन दे रहे से। अरे मालिक, ओका छोड़ा, आवत होए कतौ, तू चखनवा के पीछे परेशान है। अरे सब जने लूट ली। मालिक। ये आज गए। का हो? हाँ। चखनवा लाया? चखनवा का बताई, पैसा पता नहीं कहाँ गिर गवा, पता नहीं चलता। अरे, अरे, तुहू गिरैन के जिन बतावा, नहू गिरैन के बताए, पूरा नाश करबा का, कहते कोनो मार के छोड़ लेहन तुहू। अरे, अबहीं कोनो पैसा छोड़ लेहन मार के। का बतावत है? अरे, तई जोर से बोल दे। अरे मालिक, कोनो पैसा छोड़ लेहन मार के। छोड़े पैसवा? अरे, पता नहीं के, पता नहीं कहाँ। अरे साला, हमरे इलाका में कौन आई गयो, हमरे पैसे छोड़ लेता है? छोड़ा सारे, कौनो होइयो नहु, जिए खाए दे, एक काम करे, लाओ पैसवा दे, ले, हम लेके आई सारे दुन्नो बेचारा। दे। अरे यार, तोरे को भरोसा करते ही हम। हाँ। और मेहरारू मारे से हमको जाने रहा। और मालिक इतना बड़ा आदमी हो, तू मेहरारू से डरात है? ले आवा, बहुत मारे खाए ले बतका। ले मालिक, पूरा दे। दे दे यार। चुप रहा, काहे पगला? कितना पैसा लेबे? तू ही सब लई गए है। हम कहाँ लई गए बे? ए मालिक, लावा, दो चार ठी से लावा, हम गिन लेते हैं। अरे रुका रहा, हम गिन के देबे कि नहीं भाई, हमका हिसाब देख बा। मालिक देते नहीं है यार, तो। रुक जा, अब की बस एक कट ले आ हमरे बरे। और तू अरे एक नहीं तू ले लिया, दुई बोतल ले आ। इनकरे सब खाती? पहले दो लावा तो बताई थी। एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, सात। 700 का पकड़ा पहले, एक बोतल एमन आई हमरे बरे। दो, तीन, चार, पाँच, छः, सात। मालिक, अरे, 500 पहले पकड़ा। मालिक कहा थे एक नोट में कम ही है, छवाई ठीक है, क्यों दे दिया? चला पहले एक 500 पकड़ा बताई। हाँ, एक नोट में कम ही है मालिक, जो 700 बता रहे, एक नोट कम ही है। रुक जाओ, देते ही। 20-20 वाली ढेर नोट हमारे पास बा। एक, दुई, तीन, चार, पाँच, ले, 100 रुपया उ पकड़ा। चला मालिक, ठीक है, दुई बोतल लेके आवत है। हाँ, लेके आया। 1400 रुपये तोका होइ गया पूरा कंप्लीट। हाँ। ए बे, सही से रहो, तब तक हम लेके आवत है। कंट्रोल कर बे। अरे भैया, मालिक के जिन बोला, नहीं तो भाई पिए के ठीक है। नाश हो गया। जय बेटे, लेके आओ, हम आवत है। मालिक, हम आवत है, तू सब अपन आवा, आवा, जल्दी आवा लेके, इनका दूजे देखत ही। ये तो पैसवा का करे? अरे यार, का बताई यार, थोड़ा सा ज्यादा मतलब नशा लग गया था, मैं थोड़ा चखना उखना खा लेता हूँ, सारा उसमें खत्म हो गया। सरवा हमारे सब खत्म हुई, मेहरारू लड़के झूठ बोले रहे तब वो सब खत्म हुई। हाँ। और ली ना कुछ मंगाया, हमें पिया जाए। चला ठीक है, आवे। अरे वाह, शाबाश। अरे भैया। ये हमारे, ये तोहार सही के आई। मालिक, एहमा मलकिन जान जात हैं, ज्यादा पी लेते हैं, का पकड़ा। अरे यार, ये अली गंधा था, ये जानता है, दूसर दारू आई। इनका जान मालिक नमस्ते। सुना, सुना, सुना। अरे भाई, तोका बहुत मानी थी, तू शांति रहा, बहिन तोका दी था। हाँ। इनका ये बहुत होशियार है, इनका इम्पीरियल ब्लू पिया, अब तू जाना। नहीं, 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 करे। अपना सब खाती है। हाँ। अरे यार, ये आली तू से पी ला यार, हमका दे दा ओका। अरे मालिक, तोहरे शरीर के लिए नुकसानदायक है, ये मारे का ना पिया, ये पिया। अरे, ये देसी और विदेशी दोनों बराबर है, यह है मन। मालिक, इन सोचा कि सस्ती है तो कद पियावत है, भले महंगी है, लेकिन तोहरे सेहत के लिए फायदेमंद है। मालिक, इसमें आपको जन्नत है, इसमें जहन्नुम है। ये बात यह है। आप कहाँ जाओगे, जहन्नुम, जन्नत में? अरे, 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 ए भैया, आराम। ये तो नीचे पी रहा होता है। अरे, रुक जा। पहले हमें निकाल के गिलास, ये यार नहीं ले आया तू। अरे, ये गिलास कहाँ का? गिलास। जा, गिलास लेके आओ। मालिक, गिलास ले आवत है, रुक जा। हाँ, लेके आओ, दौड़ के लाओ, दौड़ के लाओ। साले, सही से रहा, मारबा, पूरा नाश करबा का, एकदम से लोटत पोटत। अब तो मजा आ गई। एक नंबर के मालिक। हाँ। एक नंबर के गावत है हम। हाँ, जा सारे, जा, जा, आवा कह के, जा। आए ना। अरे मालिक, ई तो हम तो ही नहीं यार, गोलुआ। उठ, ते भी लिया चल हमके एक नंबर। एक नंबर। चल। देखा, ई तो दारू पिए है का यार? हम तो बस। जा समोसा, जा मत आगा, जा, जा। मुद्दे जल्दी लेके आवा। लेके आ। ई वाली बदल लेते ही हम ले ले, एका ओके कत ले ली। इम्पीरियल ब्लू है हमारे लिए। बस सही मालिक। बताया जिन तू, एका हम तू दुनिया पी लेबे। ठीक है मालिक। हमें कोई दिक्कत ना है। हाँ। अरे यार, एमा का पी ली का? कुछ पानी मिला दीजिए, तो हमें पता ही ना लागे। टेंशन ना ले। हाँ। एमा हम दू खाली पी जाए, एमा ले। हमको दू पिया। चुप रहा, चुप रहा। आई गो। आएगा? एक एक गिलास आएगी। अच्छा। मालिक, ये पैसवा लेकिन ना दे गिलसिया का। अरे यार, तोका पैसा कौन कमी है? रुका रहा तो पहले एक आध दुई पैक हमको पिलावा। मालिक, 100 रुपया हम तो कहते दे देते हैं। अरे, अबे रुका रहा। अबे ना दे मालिक, अबे शांत रहा। पहले पी ले, बनाओ पैक, बताइए। हो रहा है। ते पैसे दे। अरे गोलुआ। ये सारे का करता मालिक? ई पिए है का हो, मद्दे? मालिक, तू एक आध दिन ना पाए। अच्छा, अच्छा, हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है, बैठा, बैठा। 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 बड़ा बेकार आदमी है यार, ये कैसे बोलता है गोलुआ? अरे मालिक, थोड़ा दिक्कत यार, रुक जा। अरे साले, मालिक से ऐसे उल्टा सीधा बोला था, मालिक ये आटेन भूल जाता है। अच्छा मालिक, मालिक, हम ध्यान ना, हम सोचे बेवड़वा बैठा है कुर्सी पे। बनावा हो तू। पहले जल्दी बनाओ ना, मैं मेहररुआ आई, मैं जान तक नहीं। मलकिन तो हम बनाई का? हमको भगा दिए घर से। पहले कौन बनाई? अरे मालिक के पहले पिया बताई, लोन करा जाए तो और पैसे वसूल हो जाए। बराबर। ऐसा हमारे गिलास बार खेले आओ तो। ले। अरे यार मालिक, यही पी ले बात का हो जाए। ले, ले। तीन तो ले आए, हम मंगाए गिलास, हमारे गिलास जानत रहा कि रखी हुए मालिक के पास, नहीं ले हमरे बारे। तोहरे खाती अच्छा है, मतलब नई गिलास यूज न करबे, ताकि मनई तू जान न पाए घरे की मलकिन की तू मतलब कि पियत है दारू। मान ला अचानक में आई गई और देख लें तो कहीं कहीं ई कहाँ से गिलास ले आया तो ई भी अपने गिलास परमानेंट रखे रही देखी। अरे मालिक, सब पहले मालिक के, अरे मालिक ले। तू रखा। अरे गोलुआ के दे, हमरे गिलास में हमका तो ना जानता है। अरे मालिक के पहले पियावा जा, रुक जा। पहले मालिक के दे, पी ले मालिक तो, ताकि पैसो वसूली होए। अरे मालिक के डायरेक्ट डालेंगे। अरे नाही, हिसाब से पियावा ताकि समझ न पाओ। ओके। बराबर से बनाया। अरे बराबर है, बराबर मालिक तोहरे खातिर इतना चलेगा और भर बस, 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 हम अरे थोड़ा सा मालिक। थोड़ा, थोड़ा पी, बस। थोड़ा सा। बस, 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 बस। अरे बस, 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 बस। अरे और थोड़ा। अरे बस, बस। बस मालिक, ले। ठीक है, पिलाओ। ससुर ज्यादा पियाए पियाए के मेहरकिनिया से मरवाउए हमका लागत है। अरे भैया, आराम से। आराम से। ए, सबर करा यार, तनी। सबर, सबर, सबर तो नहीं होता ना। चखनवा यार नहीं लिया का? अरे चखना भूल गया, जा मालिक। ले बे, ते अपन निकाल। रख दे, अबे रख दे। एक देर संतुष्टि बनाए रखा। आहा। अरे मालिक, ये मारा है। अरे बड़ी कढ़ा दिया है यार हमका। मालिक, ये पूरा मारा तब पैसवा तोसी और लूटब। ए यार, मुद्दे तो पानी डाले पर कड़ुआ दिया है। अरे मालिक, पिया और कड़वी लगबे करे, बिना पानी का है ना। दूसरा दारू पिया तो हमका लगता है। नाही, बढ़िया जौन पियत हुआ है, पिए रहा बस तू। का मालिक, चढ़त गया है? बहुत तगड़ी दारू है यार ई तो। बहुत बढ़िया चढ़त गया है ना? पहले चश्मा लगाई बताई। अरे बहुत मस्त दारू है भी तो भाई, कहाँ से लाया है का? अरे दुकानी से ले आए, असली दारू है। मालिक, खाएगा। मालिक, पिया, पिया, हम ही अबे, पिया तू। अरे, तू सब हमारे आदमी है यार, टेंशन नहीं है तनको। हाँ, सही कहा था, ये तो मेहरारू बाटेन। सही कहा। मेहरारू ना, हमारा मतलब, हमारा परमानेंट आदमी है, मनई है ना यार। हाँ। पगले है का मेहरारू? वही के मलिको दा चूतिया होई है। इज्जत कइ देबा तू हमका यहाँ पे नहीं, सामने। वो तो ऐसे मालिक कहते हैं कि हमारे आदमी अटेन के, तू उनका मेहरारू अटे। चला, अच्छा, पी लिया। हमें लगे चश्मा तू लाया तो पकड़ा था हमारे। अरे, ए, अब थोड़ा नशा चढ़ती है, तू कम पिया यार। चुप बे। हिसाब से रहा यार। हाँ। का हो मालिक, जमत है? रुक जाओ, तैक मालिक के दे। साला अरे बस करा यार। अरे मालिक, पिए तब पैसवा तो लेबे। अरे चखना उखना नाहीं ले है, वो कड़वी लागत। कबे तहूँ पीऊ ना बेवड़वा। अरे तू सब रुको, रुको, रुको। करे। हाँ, हम चालू करे ही। हाँ, चलो पियो। लेकिन अब बस करा मालिक। ए बे, अब हमसे बर्दाश्त न होए, कब के हा हो? कुर्सी से। ए, अबे, बैठ, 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 बैठ। तई होश में यहाँ से बैठ तो। अब ए जान थे, अब मालिक साहब, अब पी लेन चढ़ के कहा था कि अड्डे में तू सब, अब पैसा लहावा जाए। लहावा। ए मालिक, बहुत मस्त नहीं है यार तू। कौन आई? तै के है बे? पूरे पूरा नाश करबे का यार? तू बैठ जा ढंग से। बैठ जा। ए, के है? ससुर, हमका तू तउआ बे। हम मालिक। तू के है हो? लोटना है। अरे यार मंगरू। हाँ। ई मंगरू के यार कहा नाम है यार? अरे हमारे गंगू बोधे नाम है। जौन नाम हो, तू बोल। अरे यार बोधे, तू तो यार पीते नहीं है, हम इनका पिया ही जाता है यार। ये सॉरी है, तू सब खाली कर डाया। कौन हमारे मालिक के लिए सीखे है? इन्हने दुन्नो बहुत बेकार है ससुर के। अरे यार मोधे, तू तो पीबे ना भैया। ये बे, मालिक के चढ़त यह है, मालिक के चढ़ गया। तय का और मालिक तबे उतार देना। यार, पहले तू पिया। अच्छा, लावा एक पैक और लगा ली। थोड़ा चुप रहा, मालिक के फोन आवत है, चुप रहा। हाँ। के फोन हो? ओ तेरी की। चुप रहा, जय मेहरा फोन आवता। एकदम। ए! चुप रहा, जना न पावे। ठीक। हेलो। हेलो। हाँ मलकिन, बतावा। हमका 20,000 रुपया चाहिए। धा तेरी की, 20,000 बस? हाँ। अच्छा, एक काम कर तू। का बा? तई चाय बनाए के लाओ, खूब बढ़िया फर्स्ट क्लास मलाई मार के तो। चाय बनाए के लाई, लेकिन नौकर सोकर यहाँ है नहीं, कहाँ से बनाए के ले आई? अरे यार, यह हमार मलकिन हऊ तू। अरे मालिक के हियाँ दारू पियत है। चुप रह यार, नहीं जानता मेरे को। दारू ना पियत बे हम सब कहूँ। अरे चुप रह, चुप रह। शांत। के बोलता है? अरे कुछ ना, उ तई के ठंडा पियत है, बता ठंडा पियत रहे ना, तू वही टाइम कहते हैं कि चाय बना ले तू। खुद से बोल लेंगे। अच्छा, चाय के ले? अरे बस चाहिए अकेले ले आवा, बाकी अगर कुछ हो खाए पीवे ले आओ। ले जी ना, दूसरे के भेजवा दे, नहीं तो नाश हो जाए। अच्छा, कहूँ को हो तो भेजवा दे तो। नौकर ओकर हइये नहीं, के के भेजवाई? कह दे, केहू भेजवा दे। केहू से भेजवाए दे। केहू ना आए बा, कैसी भेजवाए दे? अरे केहू से भेजवाए दे। चला ठीक है, देखी नौकर कहाँ गा, वही भेजवा देते ही हम। ठीक है, ठीक है, भेजवा दूँ, हाँ? ठीक है, फिर रखा जल्दी फोन। हाँ, ठीक है। अरे, आप चढ़त किया है। ये गिलासिया कितनी बड़ी लागत है यार, हमारे वाली। अरे बाप रे, मोधे, एक पैक और बनाओ, मेहरारू मा दारू उतार देसी। बनावा एक पैक और। का मालिक, कौन दिक्कत है का? अरे मलकिन फोन कई दे रही, जानता नहीं, आधी तो उतरिए। ए सेठ, ए। हाँ। अरे सेठ, सुन बे। बतावा। अबे तक तो तू होश में ना रहा, मेहरारू फोनवा उते मान के होश में आ गया। अरे तोहार बियाह हो जाए, तोहरो वैसे उतरी जाई। अरे का करता है? फोरी जावा दारू ससुर के। एक पैग हमको पिया दे। तो हाँ, कुछ ज्यादा गब्बस देखत है। यार। सॉरी, मालिक यार। मुद्दे गोलू एक समझावा नहीं जनता ने, कम पैसे न देवा करा फिर। मालिक गोलू नाम ना है। हाँ। का नाम हुआ है, भूल गए। हमका ना पता, हम के ही, लतखोर। इतना दारू पी ले, सब जने अपन नाम वही भूल जात है। अरे मालिक, गंगू नाम है। यार मोदी। हाँ। एक पैग और लावा यार। अरे यार, पियाओ भैया यार। पिला, पिला, पिला। अरे, अरे, ओ हो हो। अरे, मालिक। कौनो बात ना, अरे मालिक, हाँ। तू ऊपर बैठा, बताई, हाँ, उठा। तो तू जा। अरे मालिक, का करता है सारा? अरे मालिक, चढ़ गए ज्यादा यार। लागत है भूल गए मालिक, चढ़ गए। बे, ते। ओहो, हमका मुआवा दे तो, ओ तेरी की। बैठ जा मालिक। ए बे, ते बैठ। बेवड़ा साला है, बेवड़ा है एकदम। अरे यार सेठ, ऐसे जिन कहा। अरे हमरा सुन ले, तई होश में रहा, मालिक आटे न, और पी ले है, नशा होइए, पैसे इनका छोड़ा जाए। अच्छा, मालिक है का ई? ओहो। का मालिक, कहा थे पैसवा जौन ले रहे, हमारा सबका दई दे। ओ मतलब, कबे ही बताओ ते गंगू हमारा पैसा दई दे। ऐसे बोले के परे मालिक से, तबे अपना सबका समझिए कि हाँ, ठीक। मालिक हमका पैसवा ले ना के। अरे यार, जब दरुइया पिए कहे रहे, दे बे। मैं मारे लाग जाला, दरुआ पिया ही, तोका उल्टा ना पैसा दे। अरे यार मालिक, हम पैसा ले ही का? हाँ, ओकर जेबा मार दे। गलती भर। अच्छा। तई होश में रहे, आप चढ़ गए सी। अब ए, जान ले नौकर आटे, तू मालिक आटे। हमरो चढ़ी है बे, तहूँ चुप एकदम। ला पैसा दे मालिक। अरे यार, मालिक तो ढेर बा यार, हमरो पैसवा का है मा? अरे तू कुछ ना ले, तू ये दारू पिए यार। अच्छा। चढ़ गया है, चढ़ गया है, जाना? पूरे बहुत ओ, पैसा तेरी लेके की। यार, भी जया देबे। ढेर मिली बा। चल आएगा, रुक जा, बांट लीन जाए यार। हाँ, ठीक है, लिया हम बाती बे। बांटा जाए। चल रख, नहीं, अरे, सारे हिस्सा लगाई हैं, रख, रख। रुक जा, तिकिल कितना है? अरे मालिक, हाँ, पिए रहा। पिए। अरे, पिए रहा बे, पिए रहा, तुमको पिए रहा बे, तो। ये पी बे, ले पर। अरे यार मालिक। ले बे, इहो सब लग जते, सब लग गया। ये तो तनिके से है यार। रुक, गिन ले। एक, दो, तीन, चार, पाँच। अरे बे, तो ढेर नोट लागे के। मान के ला, कम 30 हजार रुपये होए। ई का बे? 30,000। पैसे? अरे, धइ ले। अरे बे, हम पैसा ना समझे, मालिक है। काहे मारा था बे? अरे पैसा या पैसा जैसी दारू पे, यहाँ पागल है यहाँ का? अच्छा, हमसे फटीचर मालिक हम ही नहीं ना भाई, फन का एक बात जनता यहाँ। यार, बहुत कपड़ा गरमत है, के का यार? अरे, हमारे भाई जी सारे तू सब पागल है यहाँ, इतना पी ले है अब यार। तो का सारे ना। अरे मालिक, मालिक नहीं करत है बार बार। कब नहीं बताओ। के गया यार? चाहिए आवत क्या हमारे बे? ए, चाहिए आवत क्या है? अरे यार, मालिक चाहिए मंगाए रहे, हम कहाँ चाहिए मंगाए रहे? अरे यार, हम आज, अरे, तो समझता है कि तू ही न मालिक है यार। अरे, तो ओकर समझे तो सारे का, आई हैं बहन लेके। बात सही यार, रुका, आवत यार चाहिए। यार, सही में बहुत देर हो गया यार, चाहिए आए नहीं यार। कल क्यों नौकर सोकर लेके आई हैं बहन, भले ना आवे। डाल देबे फोनवा, डाल, हाँ। जल्दी से। लिया, हम डाली, तोरे बस का नाहीं। का होत है यार? ई सब का होत है यार? उतर सारे मालकिन आ गए, उतर जल्दी। अरे, ई दारू सारू, हो? ई दारू सारू कहाँ से आया है? चुप रहा, तैं समझावत है। अरे, कुछ ना, ठंडा चलता है, का हो? ठंडा या, ठंडा या। ई मालिक के का नीचे बैठा है अपने? अरे नीचे कहें, ढेर दिन से कुर्सी बैठे बैठे कहें, तैं नीचे बैठ ले, अच्छा लागत है। हाँ। अच्छा, और नीचे बैठा तू? के हो? अरे, अरे मालिक, ई तोहरे मलकिन आटिन, भौजी ना वाटिन। खड़ा हुआ तो बताई के। मालिक, मालिक खड़ा हो, समझ के, समझ। भौजी के यार। अरे भौजी न वाटिन, मलकिन आटिन, खड़ा हो जा। हाँ, उठा तो भौजी, बताई। तू ये का करती है? हाँ, बैठा तो बतावा तई का करते, बैठा। अरे तोहरे मलकिन आटिन। जी, तू ये का करती है? तो का भौजी देखात ही, बैठा तो बताई थी, बैठा। मालिक तोहार मलकिन आटिन। अरे यार, अरे। मालिक चाय। चाहिए तू काहे ले आऊ हो मालकिन? कहे तो नौकर ओकर नाहीं है, तोरे ना समझ में आई। चाहिए दे पियावा। और ई दारू पिया जाता है यहाँ? नहीं, ठंडा रहा, नहीं तू बताए रहे तो का। अरे मालिक बैठा। अरे, अरे मालिक। ई का होता? कुर्सिया का होता? भाई, साफ करे, कुर्सी साफ करे। साफ करते रहे कुर्सिया। अच्छा। अरे, का भावे? मालिक, आप बैठो। अच्छा, मालिक। बैठो, बैठो, बैठो। अरे भौजी, कुछ ना, हम सब ठंडा पियत रही। तो ठंडा पियत तो कैसे इनका पकड़त का है यार? दारू ना पिए हैं। ना। दारू हटा, दारू हटा, इनका दारू ले जो। चाहिए काहे लेहे आऊ हो तू? केहू से भेजवाए देक रहा। काहे केसे भेजो, जब केहू रहबे नहीं बा त कहाँ से तोका भेजवाए दे? खाली गिरावत है। अच्छा। अरे, किनारे रख। लेके किनारे दारू रखियो, ठीक है? केहू ते ओकरे करानी। हम का करी? अरे सरवा, यही पकड़, पकड़। यही के मारा कहीं जिन पिया करा ज्यादा। अरे चुप। काहे न बोले तो हमका मार डूबा का? ई दारू होत पिया जाता है? नहीं, कोका कोला आन की। तोहका सबका तो डंडा कोनो मिले ना है। ना भौजी, ये ठंडा है। ठंडा है, यहाँ ई ठंडा काचे में आए? अरे चुप रहा पागल घंटी। अरे ई 20 रुपया वाली बोतल के आटे जोन ठंडवा ना है, वो तो है यार। तू बोतल में आए? अरे मनकिन, ई अरे रेड बुल आटे। अच्छा। हाँ। ये का करता है यार, पूरा मरबा नाश कर दिया भाई। ठंडा बताते हो रेड बुल। का बा? का अरे वो ठंडा है, मतलब ठंडा है, रेड बुल बुल आटे, बुल बुल। हाँ। हाँ भाई, अब कांचे वाले गिलास में आवे लागल। गिलास आटे, बोतल आऊ। अरे वो बोतल। मतलब तोरा सब तुझने पे आ चढ़ी है तोरे, हाँ? भाई, इतनी बड़ी आवाज। चाय आटे। पैसा मांग रहे हमका, 20,000 रुपया देबे? पैसा, हाँ यार, रखे त ही। हाँ, दे, हमका चाहिए भाई। यहाँ पार्टी होती है दारू का। अरे यार, तो पैसा चेक करता है। ए मोधे, ये हम जाते पैसों का हो मां? पैसा पूरा हमारे लिए जानते। अरे जात ही यार, अरे रुको, रुको, रुको। लेट होता है यार। पैसवा तू ले रहा, का होई गवा? अरे वो मोधवा के दिए है। हमका कहाँ दे, हम का यार सेठ, झूठ बोलता है। अरे सेठ, हमका देर होत क्या है, हमका घरे जाए क्या है, बहुत जरूरी काम है। कहाँ जाता? पहले रुका, सब क्यों रुका? अरे भौजी, हम कुछ रुका पहले ना, तीनों जना रुका। शांत रहा मालिक, मालकिन गड़बड़ा नहीं है, जान लो भाई, दिक्कत हो जाए। अरे तू हमार हड्डी तोड़वा देबे, पैसवा कहाँ पर ले ले जाओ, हम पैसा दे मालिक, तू ज्यादा पी ले ना, पैसवा घर में गया धर के ना आया, तो याद ना आया है। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हम जाते हैं। रुका, कहाँ जात, कहाँ जात, बतावा? मालकिन बहुत टाइट है, रुक। कहाँ जात? का करा जाए? मालकिन, ये मुद्दा ले आ पैसा। तू पैसा कहाँ रख्या? बतावा यार मालिक, तू। अरे यार, का बताऊँ, ठंडा मंगाए रहे, तब दे का हम। ठंडा एक दारू अटई। अरे दारू ना, ठंडा है आई। ठंडा है अटई? हाँ। तो काहे ओलरा ओलरा जाता सबके हो? अरे कहाँ ओलरा जाता है? बहुत दिन से नींद लाग रही भाई, करक ना, और मालिक के ही मारा। बैठ, हम चलते हैं, जाने। कहाँ चलता है? कहाँ चलता है? पैसा कहाँ? पहले पैसा निकाला तो बताई। पैसा, परे का बे पैसा निकाला सबके हो। देखत तो है, वैसे बोलत यहाँ देख लागत है, परिन जे। का मालकिन सब करती है? पैसा। इनके जेबा में चेक करे ना विश्वास हो तो। जेबा नहीं कहा था ना, पैसा निकाला, जेबा ना चेक करा। चुप रहा, जेबा में धरी, का करे ऐसे बोलत है? ओ पैसो दे यार मुझे। अरे, आज तो यार एकदम दे देबे, फंस चुका ही ना, मालकिन बहुत सतर्क ही, मार मुड़ दी। अरे यार, मालिक यार, हम भौजी तोसे बतवइया रहे, मालिक हमारे जेब में पैसवा डाल दी रहे नहीं। अच्छा। अच्छा, हाँ, उ कहाँ रखे दे रहे? उ मोबाइलवा जो रहा, मोबाइलवा हमार। कहाँ रखे रहा? अरे, हम पोटिया सॉरी, मोबाइल ये दे, मोबाइल ये दे। मोबाइल ये है। ये तो मार। अरे, लिए मालिक, हमका दिन रहा, क्या रखे रहला? भौजी ले, तोका कितना पैसा चाहिए? 50, 35, 40 हजार आए, मालिक ले रहे हैं। इतना पैसा और पैसों का हो गया? अरे यार, का बताई, तोहरे बरे अंगूठी बनवावे दई दिन सोनारे का, सोने का अंगूठी बनवावे, देखा, तू जब देखा था, हाँ, मालिक, अच्छा, जौन वहीं बतावत रहा का? अरे हाँ, हाँ, हम मिला दे सब। अब भाई, पिए के पहिलवा जौन बतावत रहा ना? ए, चुप। अरे, मतलब कि पिए के ठंडा ना पिए, मंगाए तब, हाँ। हाँ, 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 ठंडा पिए के दारू पिए, हाँ। ठंडा पिए है यार, बुलबुल। चुप रहा। अच्छा। मालिक, जौन 500 वाली अंगूठी कहत रहे, उहे का है? चुप रहा। हैं? 20,000, 20,000। 20,000। अच्छा, मालकिन से ही बतावे का है। हाँ। मालकिन, हाँ, 20,000 का बनवावत है। गोलुआ से दिवाए। एको जने खोस नाई बाटे, हमका पता है। ए, भौजी, हम सब चलते हैं। कहाँ जात हा? अरे, जा, जा, सही लेट होता है हमका सबका। अब तोसी मिलब हम। पैसा का करे, बताओ। अरे, बतावा तही ने सोनार एक दिन तो है, वो अंगूठी बनवाए बरे। चला अंगूठी बनवाए, घरे हम बनवावत ही। चला उठा। अरे साला। उठा, चला हम घरे बनवाऊ बकायदे से। गए आज। एक ही चला। यही कर दिया का घर? कहाँ बा घर? अच्छा, ठीक है, आवा। या बा। अच्छा, ये या? अन्हरा होइ गया है तू।